पेट्रोलवा लइ आया? आय आवा कि नहीं, 10 घंटा लगाए यहाँ भाई, कहूँ तेल नहीं मिलता है कौनो टंकी पे। आय तो यही, और कैसे आई? ये कैसे बनी यहाँ? का भवा? ओ तनी लाली लिपस्टिक लगा ले हो तू, ऐसे खौरान की नहीं चली आया है। का भाव खरीद के देहबा का कुछ जौन लगा ले? नहीं, जौन हमार चार पैसा हम नैहरे से लउआ, ता भाई लेके चला जात है। नहीं, हाँ, यहाँ हुआ। आए है बड़का, ऐसे लिया चला, खुद लिया चला, समझे? पेट्रोल नहीं मिलता है कहूँ, वहीं चली जा, वहीं रास्ता में चुक गवा तो वहीं ठेले पर गए गाड़ी। अब वही कह दे ना, तो चार ठे और खरीद ले, का वहाँ लाइन लगाए है, कम पेट्रोल नहीं तोरे। अबे तुम्हार भाई कुछ देते ही ना रहा, कैसे चार ठे गाड़ी खरीद दे यार? आवत जात यार, कभो फोर व्हीलर पे, कभो बाइक पे। हाँ, तो सब ससुरारी से मिला बा। हाँ, साइकिल पे चलाई पर ये सलू घरे, तब पता ज्यादा बोला जिन, स्टार्ट करा। हाँ, ससुरारी के माल पे चाहे जौन ऐश कर लिया। वहीं तो हमारे नैहरे के आटा है। हाँ, ये भी नया ऐश करत है सब जने। हाँ, भैया ऐश करे, तू ऐश नहीं तो देखे के ना पौत्या। नहीं, तोरे ना किया, हमरे आँख नहीं है। औ का? बहुत बोला था चपार चपार। चला बैठा। इतना तू काहे सजा हो? अरे, अरे। लागत है तेल नहीं है एमा। हम कुछ कह ना सकी। तेलहन में देखा, चला, देखा, जौन फौज इतनी खड़ी करो, जौन क्यों नु बताई थी तोका सबे का हम। एमा तो बिल्कुल नहीं, डोलतो ना आया है तन क्यों। अब हमरे आगिन लागत यह है, आ ये घोड़वा में। घोड़वा में तो यही बिना कहे है, पैसा जेबे में रखे रहे, लेकिन चढ़ाई कई दे उनहू का, आवे जात आज उनहू का बताई थी, कहें जा ससुरारी छोड़े चलावा, हम ना जा भौजी, अब तू जा, चाहे पैदल जा, चाहे जैसे जा, हम ना जानी। हमारा दिमाग ना खराब कर, अपन नैहरे तू जा, हम जाते हम कहूँ, हमका जाए का है नेवता एक जगह। तू कहाँ जाता है नेवतवा? हाँ। हाँ। दोनों बगलिया के नेवता दे रहे हैं, कहना आया का दिन खाए ले हैं। हम वो भी ना अपन तैयार हो गया भाई, और तनी दूर हम जाबो न टंकी पे, लाइन लगी है आजकल, इतना लाइन यहाँ है, पता लाग 3 बजे उठ के चला गए हैं, लाइन लगाए हैं, वो नहीं मिलता है पेट्रोल। तो तू का करता है? दिन भर जो ना बैठा रहे, एकी ढन गया, ओकी ढन गया, उठाई गिरे सहा। ई नहीं कि जाए के मस्त तेल लग जाले, तो कुछ नहीं होता है। कैसी टाइम मिलती है? खाना टाइम से बनाओ कि मान ला कुछ छोटो होबो करे का, दोपहरे खाना बनोबो, तो हम का करी? हम जाते, हम ना। चूल्हा फुकवावत हा दोनों जने मिलके, हम चली खाना तो टाइम से बनाई दे दे। नहीं। वही चक्कर में आई सकल ऐसे बनिया, पार्लर जाए अपने पैसा तो भाई नहीं दे, ई चूल्हा के देनिया, हम चूल्हा खाना बनाए समझे। हाँ, फालतू बात नहीं। बाप, दादा, दादी सब चूल्हा खाएन, तुहू चूल्हा बनाई देखावत, हम जानी 2-3 महीना जब मोदी सरकार गैस सिलेंडर दे तो गैस पे खाना बनाऊ। बनाई दे भाई, चूल्हा पे तो खाया ही बिना जाते ही नहीं घरे, ताकि बनवे के ना पड़े, दुनों जने खा, चाहे जो कच्चा चबा, चाहे जैसे चबा, कुछ ना बनाऊ। कैसे, ना बनाऊ। कैसे ना बनबू? ना बनाऊ। तो जी बनवा, जा अपन आ जाऊ, पैदल जा, 12 नंबर से जा, चाहे 13 नंबर से जा, हम तोका लियाए ना जा भाई, हम साफ से बता देते हैं। ओ दादा, ज्यादा नौटंकी ना बताए, जाब तो जाब, चाहे जैसे, चाहे चल के चला। सवारी पकड़ावा। आवा चला, चला तो कहूँ चौराहा सवारी पकड़ाए दे, कौनो आवत नहीं तो कल आए जी, 10-20 रुपये दे दे भाई। हाँ, तू हाँ, तो चला। चाहता ही है इससे। चला, चला। चलो जल्दी। माई बिटिया में, हाँ, यहाँ 10 घंटा तैयार होत रही ना, अबे तक तो कब्बे छोड़ के चला पैदल। चल, पेट्रोल तो मिलत ना साला, अब साइकिल पे चढ़े की ना, ये बतावा। का का हो इस देश में, समझ में ना आवत है। चली, कहूँ घूमे, एक आध सवारी मिल जाए, तब कुछ खर्चा पानी मिल जाए, पहुँचाए। कम से कम पिए भरे के तो मिल ही जाए साला, थोड़ा बहुत। और का, ये के हो? ओए, रुका, रुका, रुका। अच्छा। अरे हो, कस हो, भगेलू? कहाँ हो? एकदम टाइट हो, जमा के कहाँ जाता है? अरे यार, हम अपने भौजी के जाते छोड़े यार, दिमाग हमारा खराब कर जाए यहाँ। सुबेरे से ना हमरे को गाड़ी में तेल, हमरे साइकिल थबई ना है, मान ला हम कहे चली जाऊँ चौराहा पे सवारी पकड़वा दी यार। अरे यार, तू कहाँ इनका लिया के जाता है? कई तो रहा ही घरे में, तू बताया छोड़े ही जाता है, समझता है? हाँ। छोड़े ओड़े ना जाए यार, तू यहाँ जाता है फालतू में तैयार होके। भौजी रहा दे तू भाई बहुत ज्यादा बोले जिन तू हूँ आइ के, जाने? तो की बात ना करता ही। हाथी ये शरीर लाइके। हम इनसे बात करते ही। ज्यादा हमका ज्यादा दिन बतावत यह है। भौजी के अच्छा? अंगुरी तो करे। जात के है, हम जाते ही ना, तोहका काहे भारी पड़ता है जाए पे? तोहका काहे भारी पड़ता है? तो पैदल ही जाबू? काहे पैदल जाई? 2000 दे तो छोड़ दे ही हम जाई। फालतू बात ना करे यार, संझा होत है, मेहरारू जनही नुमाई सवारी पकड़ाए देब, झन्न देना निकल जइहैं। सवारी कहाँ, जब डीजल पेट्रोल ना है तो कौन सवारी चले, बतावत है तू? इतना देर से इनका हम समझावत, हमरे चार गाड़ी है, ना फोर व्हीलर में है, ना बुलेट में है, ना स्प्लेंडर में है, ना एचएफ डिलक्स में है, चार गाड़ी रखे है। अरे तो यार साइकिल ले ले की हमरे की। खाओ भी ना नहीं है अब। भाई करा हमरे दुबई में कमात ही। तबे आटे, या शकल देखा भी मेहरारू कैसे बनल। चला आवा, अच्छा बैठा, आवा, छोड़ दी तोका, चला। कहाँ बैठउब्या? अगवा और कहाँ बैठाऊ? आगे स्टैंड पीछे है, आगे कैसे बैठे? अरे यार, आगे बैठी है तो भागे साइकिलिया और तेज, समझे? देखा भौजी, अपन दू जने कॉम्प्रोमाइज कर लिया, बैठ जाए, चली जाए ससुरारी, नहीं तो आवा चला घरे, चूल्हा फूका, खाना बनवा। चूल्हा तो ना फूकब, चाहे तू खा, चाहे जिन खा, चाहे हमका आगे न बैठ के जाए पड़े, चूल्हा ना फूकब। हमका देर होत कि हमका जाए के तनी काम। अरे यार, चल बे, हमका ही खड़ा कराए रहा, दूसर जने चल गए थी। 10 घंटा लगाए हैं। काहे आज से धंधा शुरू कर दिया, काहे, काहे? तो और का, पेट्रोल डीजल नहीं मिलता तो अपन साइकिल कहूँ ना जाब, हम ही यहीं बैठी रहा वैसे। अरे यार, तोर सबके चक्कर में हम ना पड़ब, हम चलते हैं। हम साइकिल से ना जाब। अरे चल, जाए खुद बतावा, नहीं तो हम का कहते चला जाई। तू मोटकुआ देखा तो हमका आगे बैठा होता, तोरे शर्म लाज आए तनिको कि नहीं? ऐसे कैसे आगे बैठ जाई? का भाव जाई तो बैठ जाई। अरे तो हमरो देखा शादी ब्याह कराए दे, हमहू केहू कैसे आगे बैठावे लागब। हमको पता है, ये ना तो सजा धजा है तो ना। वही जाता है। अरे, सब समझ में आवता है। नेवता वहाँ आज मैं पूरी दवाई खा, कुछ खाना नहीं मिलता है घरे में, गैस सिलेंडर खत्म है, रोटी जरी जरी बनाए देत हूँ, दाल में तड़का ही नहीं लागत। का बताई हम तोका? चूल्हा फुकवावत है, पछे में कहा ना जरी जरी रोटी बना देत हूँ, कैसे बनावा, हाथ जर जाता, शकल देखा तो सारा मेकअप छूट जाता पसीना से। आए हैं बड़े। कौन है ये लोग? और मैं कि बहुत सुगंधित पाउडर कहाँ से आते हैं ये? जेका कहते हैं राखी। और कबो लगा ना, गाल बहुत चिकन होत है। लेते जा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जर हो जाए। आजकल वही लगावत है। हाँ, हमका खाओ खियात गया। जाए तो चौराहा किया जात रहे, चला एक बतावा नहीं, रुका, हम पेट्रोल मंगावत है। मंगवा जल्दी। तो जी कोनो काम होत होत नहीं। हेलो, अरे यार, तनी पेट्रोल मिल जात हो, लेके चला आवा, हमें भौजी छोड़े जाए के, बहुत देर होती है, हमका नेवता जाए के है, तनी जल्दी से लेके चला आवा यार। अच्छा, अच्छा, अरे देख ले यार, अरे तो दूसरे ज्यादा ले ले, हाँ, का हो ऐसी ज्यादा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक। आवत है, चला घरे। चला। हाँ, यहाँ। बैगन। हाँ। चल, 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 यहाँ 10 घंटा लगा है कि। भाई, बिटिया एकदम मारे यहाँ दिमाग खराब कर दिया। हमका कहूँ जाए का है, वहीं तू जल्दी, हमका जाए का नहीं, अरे। आवा तो कैसे गिरा के अभी मजा आएगा ना भिड़ू। तो का। अच्छा। बहुत माल बनाए बाटे, माल वाला बना। भाग। भाग। अरे यार, का बताई ससुर, पेट्रोल पंप पे इतना भीड़ है कि पेट्रोल मिलत का, देखन महाभारत हो जाता है। बतावा, बियाहे में इतनी गाड़ी ले लेहन, अब पेट्रोल का कमी होता है, जब नहीं मिलता है। गाड़ी की जगह अगर एको पेट्रोल पंप मांग ले होते ससुरारी से, तब आज ई दिन देखे न पड़त, डिब्बा लेके के बतावा। सबेरे बिना खाए पिए गए कि होई जाए तेल, गाड़ी चलाऊ, लेकिन का बताई, तेल जैसे नंबर आए वैसे कट गया, तेले कहन खत्म हो गया। भैया का करें, गाड़ी के जगह तो पेट्रोल पंप मांग ले होते ना, आज ई दिन न देखे पड़त। चली यार, मूड तो खराब है यार, का बताई यार। कसो? अरे अरे, ई तो वाला पारा। पेट्रोलवा लग आया? या भरा है, ला, ले डाल ला, सजा है ना, जाता कहाँ जाता है? बाबूजी जाते हैं घरे छोड़े। भौजी घरे छोड़े जाता है? हाँ। का करे भौजी घरे जाता है? घरे जाते हैं छोड़े। काहे भौजी बहिनी देखे जाता का? देखा ना है ससुर के, उनके खी नेवता ना रहा, वहीं जाएगा हमका नेवता खाए का, जा छोड़ के आवा, पेट्रोल शेट्रोल लेके नहीं आया है, वैसे चला आया। देखा था बिना खाए पे गाय सबेरे से वहाँ पेट्रोल लेके आवा, जैसे हमारे दाएं कहा ना पेट्रोले खत्म हो गया टंकी पे। खाए पिए हुआ चाहे मर गया, लेकिन जा भौजी छोड़ा, उनके जाके घरे दिमाग ना खराब करा। गाड़ी हम जाते हैं नेवता पे, तुम्हारा अपन, हमका का करे का, भौजी भाई कटिए ना तो वहीं समझ में आए। भौजी नमस्ते। भौजी जी, इतनी देर से कह रहा, का करे तू हुआ? का करे, का जब पेट्रोल मिलते ना यार हुआ। एक तो मिलता ना, 100-100, 200-200 देतो रहे। जैसे हमारा नंबर आए, तो उसके कारण पेट्रोले खत्म। तू ना जरूर लौंडिया ही करे होबे, क्योंकि हमको पता है। लौंडिया ही करे करे, तेल लेकर देखे, तेल का डब्बा है। ये काहे मारत या? काहे पेट्रोल लेके नहीं आता है इतनी देर से का? संझा गया है तहिया से 6 बजे से, अबे तक पेट्रोल ना मिला तोका? जब नाहीं मिला, इतनी गाड़ी जगह कर एको पेट्रोल पंप लाए होतू, आज ई दिन देखइ ना पड़त। तो हाँ भाई, गाड़ी जात रही, पेट्रोल पंप मांगे तो होते हैं, दे दे कि हो। तो ओकर ना सोचे कि यार हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ते हमका चल, हमरे घरे पहुँचाए के, चाहे जैसे। हम कैसे चली? अपन भैया कहूँ नहीं ले जाए जइहें, हियाँ पेट्रोल मारे ना तोरे कहूँ। भैया तो बियाह के हियाँ छोड़ दे हो, तो कहीं ना बना। अरे, अरे। बनाई खवाई। अरे, हमका काहे मारत या? तू भाई, क्या बात है? और हियाँ हमका, हाँ? चल, हमका लिया के चल। हमका ना पता क्या है। चला, चला, बैठा। हाँ, हमका बैठा ले और जो ना, चला। बैगन। एपे ना, एपे आवा। लेकिन एक सेकंड। आय। हुआँ का घेरावल लग गया, का हो का? बैठा। साइकिल में हेलमेट लगाए के जाबो? हाँ, हाँ। कतौ गिर उड़ जाए तो हम उड़ जाए। ऐसे कैसे? हम जाबे तो गाड़ी से जाबे, काहे गाड़ी इतना ले आए? हम थोड़ी ना ले भैया। हेलमेट लगाइए तो लागे ना। ए, चल पीछे से। बैठ बिटिया, तो डिब्बा लेके बैठ। अब भैया का हम बताई थी, आज हमका अगर नैहरे ना जाए दे, देखो खाना ना पाइए। खाना सवेरे से खा।